जय जवान, जय किसान। भइया, सबेरे उठो तो साइकिल जरूर चलाओ। साइकिल चलाए स्वास्थ्य के लिए लाभदायक है और हानिकारक भी है। हानिकारक जानत हो काहे है? जैसे तू गद्दी पे नाई बैठो, सोचो लो डंडा ही चलाई जाई, और मौका पे जो कहूँ चैन उतरि गा भइया, तो सब तब ज्यादा कष्टदायी है जब गिरबो डंडा पे। तो सबेरे उठो तो आपन खेत टहरो, या हवान है यही कुहिरा मा, या ये कूड़ादान बना है। सरकार पैसा फूँक रही है, लेकिन कूड़ादान मा कहूँ कूड़ा परत नहीं। सरकार यह मनई कहत है, "भकुआ के धन होए तो कूबदार भूखन मरें।" यही का कहा गा है कूड़ादान। हाँ, सबसे बड़ा कूड़ादान। तो सबेरे उठो तो आपन बढ़िया खेते आओ, टहरो, घूमो, आपन खेत फसल देखो तो ई मन प्रफुल्लित होइ जाए। और दूसरे के दुआरा ना काँड़ो, दूसरे के दुआरा ना काँड़ो भइया। बहुत जने तो उठत हैं सबेरे तो वह और कुछ नाई करते, आँख मींजते दूसरन के दुआरा पहुँच जइहैं, पड़ोसिन के। हाँ, कि एक कुल्ला चाहे मिले, तो उ सब काम छोड़ दियो भइया, दूसरे के दुआरे अब न जाओ, आपन काम करो, चार पैसा कमाए के सोचो, जिंदगी बर्बाद न करो। और नाई जो कहूँ बर्बाद करबो भइया, तो ऐसे बीत जे दूसरे के दुआरा झाँकत झाँकत, और तू कइ न पइबो जीवन मा कुछ। तो यही सनी दूसरे के दुआरा न काँड़ो, अपने काम से काम राखो, आपन यही मेर काम करो, आपन चमकाओ, प्रेम करो, मानित है प्रेम करत हो, अपने महतारी बाप से प्रेम करो, अपने खेती से प्रेम करो, अपने देश से प्रेम करो। हाँ, और प्रेम मा ना बाझो, नाहीं बाझि जाबो तब बाझे रह जाबो। तो हमार कहे के मतलब ई है कि अपने अपने खेते में टहरो, मजा आवत ही, फसल देख लियो, नीक लागत है। और दूसरे के दुआरा काँड़े पइबो ना कुछु, एक कुल्ला चाय पाई जाबो, एक दिन, दुई दिन, तीसरे दिन घर के मेहररुए भइया नास कटो हुआ सबेर हमरे हियाँ पहुँचा रहत हैं। हाँ, तो हमार बच्चा दूसरे के दुआरा नाहीं काँड़ा जात, आपन काम करो। हाँ, नाहीं तोहरे जेबी में अगर एक्को रुपया नाहीं है तो दूसर केहू दे ना। हम मानित है तोहार साथी बहुत हैं, 1000, 500, 2000 के मदद करिहैं, ओकरे बाद में केहू तोहरे किनारे ना आए बच्चा। दूसरे के दुआरा न काँड़ो, हमार कहे के मतलब है, नाहीं परेशान ही रहबो तू। हाँ, अपने खेती से प्रेम करो, अपने महतारी बाप से प्रेम करो, अपने मातृभूमि से प्रेम करो, अपने देश से प्रेम करो। हाँ, लेकिन सबेरे उठ के दूसरे के दुआरा न काँड़ो बच्चा, नाहीं परेशान ही रहबो।